भैया रे, ओ भैया, का बताई, हके सारे हम कचाए गए, अब्बे बियाहो वही है। अरे, कब से बोल रही था? का होइगा? या ठंडा और पानी और ये बिस्कुट है, नमकीन है, ये सब जाओ कायदे से धै आओ। ठीक। अब्बे सुनो, अब्बे तो आज बियाहू आई हैं और हुआँ तड़तड़ रहो थोड़े, बिल्कुल ये में ना में गोहराइबे तो सार जाओ धै के आओ पहले, तब और बताई, धै के आओ। का बताई, जानो सुनियो न पाई, ऐसे ही रहे तो बहुत दिक्कत होई जे न होई, मशीन के सार के लगवाए देबे, फिर सुने लगे। धै आयो? हाँ, धै आओ। अब तू एक काम करो, चले जाओ घास काट के जल्दी आयो। ठीक। बियाहू आवत हैं। बियाहवा आपकी कैंसिल ना हुआ जो बहुत कैंसिल करायो। अरे तोहार बियाहवा कैंसिल हुए देतन ही, एक से एक हम कोढ़ी लंगड़ा बियाह कराए देहन, जेके पारती तू सार सुनिन नाहीं पावत हो, गोहराए थे कुछ दोसर करत हो, कुछ दोसर, तब बियाहवा कैंसिल हो जाता है। बड़े टाइट रहो तो मियाँ। गोहराइबे न करो। तो कौन मेर हुआ जान के वो बिटिया वाले जब बैठी हैं, अब की यही मेर गोहराइबे और इशारा करब तो ऐसे तू समझ जायो। ठीक, ठीक। हाँ, और जाओ घर से घास काट लेके आओ, तो आज बियाह कैंसिल ना करबे। ठीक। हाँ, जल्दी आओ। पता नहीं कहाँ का घास काटे देरी होत। बप्पा लियाओ। अरे यही कहाँ ले आयो? यहाँ तो कहा रहा। तुमसे घास काटे कहन नहीं, बहिरे बहिरे रही हूँ, कहाँ बताई? यही में। अरे यहाँ तो कहा। ये आओ। घास काटे कहन नहीं, बांस काटे आयो। अरे हम जाए बांसे कहो है। का बताई, तो वो ऐसे करियो तो बियाह वो फिर लौटिए हैं। अरे का तू एक काम करो। हाँ। तू घरे अपने अम्मा से बताई दियो। हाँ। कि चाय पकौड़ी सब बनाओ, हम घास काटे ले आए थे, तू दुआरे बैठो। ठीक है, ठीक। हाँ, ऐसा ही करियो तू, का बताई। अब ये आओ बताई, कपड़ा लत्ता तो पहिरे ना हो। हाँ। तहीं बार वार झाड़ लियो, तेल वेल लगा लियो, तेल का जाना, पाउडर वाउडर लगा बढ़िया से, ज्यादा ना लगाइयो। ठीक, ठीक। हाँ, बैठो। ठीक। तो जानो नहीं, बरसात तो लागिन गा है, ऐसे कौओ चिरई उपास करत हैं। ना होए, चलो कहूँ घूमी टाइप से नाश्ते पानी करियो, ब्याहो गौन करे खाइए है, जो देख लई ना होए। हाँ, चलो देख लिया, जवन खाए बहुत के मन कहा था, कुछ चला हूँ चीज। हाँ। हाँ, चलो देख लीन जे वही बहाना, कुछ नगद और नारायण मिल जाए, जेबी में हो जाए कुछ। हाँ, हाँ। हाँ। और जब तक नगद ना दे दिया, जब तक कूद, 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 कूद पहुमा ही पकड़ो। हाँ, भैया, जा। यहाँ कहो जाइत है, जाइत है, जाइत है तो आगे समझदार हुई हैं। कुछ भुलात तो ना आई हो, यहाँ कहा जे? हाँ, वह है। अब भैया जौना ही जहाँ तौना ही कुछ बचे के वापिस जाए के ना चाहिए। हाँ, यहू के ले चली हो। अरे, चली हो। अरे, काका के लड़का बा हो, एका ले चल भाई। चलो, यहू के ले चल, यहू चल घूमता हरिया आए। हाँ, हाँ। 10-5 यहू पाए। हाँ, वह है तो ना होए तो साइकिलिया जो चलाए चले, वादा ही होई जे मेहनती है। हाँ, हाँ। खाए ले बहुआ। हैं? तो ठीक है, कब बैठाऊ? यक्का तरा खवाई देवाई की तिरिप हो जाए। हैं? हगे वगे ना कहे कि तोहार पुरान आदत ही है, कह के जा, कह जा, देखे कल लइगन ना, वहाँ कौआपुर में आइस खवावे। बस ये खाते खाते हगी मारी। ना हो, 10 वाला पैम्पसवा पहिनाई दियो यक्का। यार, जेबी में फूटी कौड़ी ना है, काउ पहिनाई दी? हाँ। हाँ, हाँ, चलो, चलो, उधर से पहिनाई ले। तो उधर, हाँ, बाकी जो शुरू करिहे तो खाए बदिया ही मत हो। हाँ, हाँ। चलो, यही भाई नाश्ता पानी खाए लियो, लेकिन हगियो ना भैया। कुल इज्जतिया बात रहे। ठीक है, तब चलो चली। चली, हाँ। काहे टाइम हुआ तो है अब। यह कहाँ का उछला लपेट का आगे बैठाऊ? रुको, लपेट ली। लपेटो। जानत हो, यही सब महीना में यहाँ जरूर कोई नाते बाते किया जाए के चाहिए। हाँ यार, ये तो जानत हो, जैसे कौओ चिरई उपास करते हैं बरसात में यहाँ। अब कुछ मजा मिला करे, अब पैसा मिले, खाए मिले, हाँ हो। खावे का आगे। आज, हाँ, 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 बैठ, बैठ, चलो। पैदल ही चलो। पैदल आए? हाँ। चलो फिर देखी, बताओ, कह के हियाँ चली, हैं? ये बताऊ, हाँ। कह के हियाँ कोई नीक मनई देखो, कह के हियाँ चली हो? पहिला गाँव में जौन पहिला घर मिल जाए, वही के चल जाबे। हैं? हाँ, चाहे तो हमार का चली पंडित काका के यहाँ। हाँ, हाँ, सुने हन हमहू नमवा। हैं? झुनझुनापुर के जाओ। हाँ, हाँ। हाँ, अरे, हाँ। पंडित काका के बड़ी रुपया है। हाँ। और उनके एक ठो लड़कवो है, हाँ, बहुत होनहार लड़का है उनके। हाँ, हाँ। और वह बहुत दिन से देखे थे, रड़ुआ है। हाँ, अब चलो वही बहाने। अब भैया तो हगिया हूँ ना। सुनो, वह का तो बताइन दियो है। हाँ। और सुन लियो, हाँ। जो काका कोई मगिहे, मगिहे, हाँ। तो हुआँ तू तहार आदत ही सोमपन करे वाली, हुआँ कुछ किहो ना। हाँ, तू बड़ी न बड़ी फेंक्यो। हाँ। ठीक है? हाँ। अब कवन हमें तुका बियाहवा सही में करे के जनते हो सब। जानी तो है। हैं? जानी है। तो फिर चला जाए। चलो घूम। क्या है मोड़वा तो हुआ है? हाँ, चलो मोड़ ली भैया। भैया, हगिया ना, हम सौ चक्कर समझाई थे, छीछा लिया था, तू कह दिया था, हौ। ई भैया जीव छोड़ खाए लागत है। एक दो बार ले चलो खाए लेबे, और हग गया, और हग गया, हग गया, का पे तभी तो खा गया, तू कहाँ लेके चले हमें? ना, हाँ। तुहार एक आदत हमका नाहीं नीक लागत। हाँ। क्यों तू सबसे बांदर जरूर लटकाई लिया था, हौ। बांदर का बा, हमरे काका के लड़का। अरे, लेकिन तब अभी बताओ, सुनो पहले, अब एक बांदर जस तू बैठा ला, होई का करे हो? ना, होई का करे? हाँ। ई हम दो जने खावा जे, हाँ। पीछे पन्नी में भरे जो तो यहाँ बचावा जे। बताई दियो, ये अभी छोट है, ना जान पावे। ई सीखे सिखाए हमार पुरान चियला हुआ। जैसे हम दो जने खाबे, पन्नी में पीछे बटुअर बटुअर भरा के देउ। माटी न लगाए हो। लेकिन ई कहबा है, हाँ। तुहूँ जौन मेर बैठाए लइके टांगे चर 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 भाग हो। घर आइगा। हाँ? घर आइगा। घर वर तो बहुत हैवी पंडित काका बनवाया। का बताओ, टेमिंग होई गया, वो तो वही है। अरे आवत तो है, आवत है। या, यहाँ घर आए, कहाँ ना यहाँ आए? हाँ। पंडित काका पाए लगी। खुश रहा, खुश रहा। पाए लगी। जय हो। पाँव पकड़ा दिया। बैठो, बैठो, बाहर बैठो, बैठो। लेके जाओ सही से। बैठो, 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 सही बैठो। बैठो। और हाल चाल? वही लड़का बियाह देखे आना। चलो ठीक है, और का लड़कवा है तो बियाहो बहुत अइबे करी है। हाँ, हाँ। तो है, और काका का हाल है? आओ ठीक है। हाँ। तो कहाँ से आयो है? कौआपुर से आया। हाँ? हाँ, कौआपुर से आया। सार बहुत नाम सुने हैं काका, तो हम कहें चले जाए घूमे आई। काका, काका हैं, काका के बड़ा तो ये सब देख लियो, ये सब दुकान ही आए बनी है, घर ही ना आई है। अच्छा। घर गाँव में है। अच्छा, ये दुकनिया? हाँ, ये दुकनिया बैठे हो। अच्छा। तो लड़कों साइड में ही हो। है भैया, यहाँ आओ। हाँ। हाथ वाथ मिलाए लियो जाए। जय राम भैया, जय राम। जय राम। का हाल है? बढ़िया, जय राम भैया। जय राम। सबसे हाल चाल पूछो। जय राम भैया। ए, का हाल चाल तोहार? अब ये काम करो तू, शर्मात है। आय काका। जाओ भाई, पानी वानी ले आओ पहले। आय काका। हाँ? तो हाल चाल पूछी तो बोलबे नाहीं की। बोला तो भाई, शर्मात है मेरे लड़कवा, अकेले लड़का है अक्का है। बहिर वहिर तो नाहीं है। नहीं, देखा तो हीरा का लड़का धरा है। ले, ले। हियाँ जैसे दुकान ही, हाँ। तो हियाँ यहाँ सब पानी मिलत है, वहाँ फ्रिज वाला। ये तो है ही है। हाँ, बिसलेरी बोतल। ठंडा हुआ जना, हमें के कर पिया है यहाँ का। ई का हुआ तो हम पहले अब देखे ना। अरे, जे कजन पिया ना, थक गया हम। लेओ, पानी पियो। हम कुल खाबा। पानी पियो। हम कुल खाबा भैया। ले, ले, एक हे, बैठो। ले, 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 बैठो। ई का हुआ, कहिया रखो? हम खाबे कुल। चलिए, उधरे ये बेइज्जती कराए दिया, यही सब साथे कोई लेके आया, उतना अकेल आवत रहन हम। ये नट्टा है का, दो बिस्कुटे खातिर छोरी खीरा के यहाँ है। ये पता नहीं कौन मेर आई के सब, लेकिन खाए दियो, चलो। ये दोनों तो खाते हैं, छोटकना बहुत खात है, ये जो उन्हें लाया है। हाँ, ये खाने में ये बात है। घरे खाना ना मांगे हो। खाई ले ना तो खाए रहो जल्दी जल्दी। जितना खाए पाओ, ये खाए ले ना, मैं घूसा ही लात देबे, घरे खाना बने ना। चाची बनाइबे ना करी है। अब पन्नी याद है? अब बन्नी पर निकल लिया, पीछे यही कारण तो तुमका ये लइके आए हैं, साथे लटकाए लाए हैं, तू खाए रहो। आऊ पनिया के दूर से आने, पनिये पिए ताई तो। उसु चल के भाई हम बताई तो बहुत रिस लागे। देखो सच्चा बांदर ले आए भैया, कुछ नहीं बना। कहाँ पहले हमारे बांदर दियो, हाँ? बांदर के दियो, हमारे चाचा का लड़का अच्छा। अरे दियो, सही दूर से आने पानी पिए ताई आने। बांदर दियो। अब जानो, नल के पानी पियन, फ्रिज के पानी नहीं पिया है, का बताई, बहुत ओकरिया है, बढ़िया नष्ट है। चलो देखा जे मने ताल तलरिया, ताल तलरिया पानी पिए वाले, तेरे के बाद फ्रिज के पानी मिला है, तू दू और ये धीरे मिलके पिए तो हमका देता ही नहीं हो। हाँ, तो जाके जब पेट भर गए तो तू ले। चलियो पी लियो ना, रिसिया जाबो। रिसिया ना जाबो, हम आइब ना दोबारा, ये बता व्यवस्था से आइबो के ना, तो खाही पिए नहीं दिया तो। अरे तो पियो, पियो। भी हो। अते दिन के बाद फिर जी पानी पान ना हो, नोची नोचौवल मारू कई दी। और हाल चाल सब ठीक है? हाँ, काका, और बढ़िया है। अच्छा, और ठीक। अच्छा, रुको। ए भैया, तै ठंडा इंतजाम करवाए देन कौनो। हाँ। फिर इंतजाम करवाए देन। यही तो हम तोहरे ऊपर विश्वास एकदम हमका पूर्ण रहा था है। यह लियो, ठंडा है और नमकीन है, खाओ पियो आराम से। ठंडा का अब यहाँ नहीं, दुकानी पर हन, तो बर्तन वर्तन हियाँ ना है, ऐसे पैकेटिन में खाओ पियो। अरे भाई, हाँ। ई का आवाज है बोतलिया वाला? हम पहले चक्कर देखे ना है। हाँ, तो बता। हैं? ये वाला यार, हम पी लेना, ना पी, ज्यादा है, ये पिए, ये ना पिए। वो के कलरवा कौन में आ? एक ए, खून। हाँ? वह का वापस करी। वह का वापस करो। कौन? ई वाला। ई ना पी हो? आज यही मैं का आओ लो, तू ना पी, लियो जाओ, धर आओ। लगाई दियो फ्रिज में। हाल के कलरवा में चक्कर लागल, तब तक नीचे पहुंच जाबो। तो काका, हाँ? तनी लड़कवा का बुलाओ, कुछ तनी हाल चाल ले ले, कुछ तनी पूछ जांच ले। लड़कवा बुलाए तो भाई, खाब आराम से, लड़कवा आओ। भैया रे, यहाँ आओ, बैठो इसी, बैठो। यदि वहू बढ़िया खाएं। नहीं, हम तो बहुत, हाँ, हाँ, यही है, यही है। भैया, का हाल? मेहरुआ का है? ये तो पहले भी मेहरुआ का हाल पूछा। खाए लो तो बोल। जाने हो नहीं? हाँ? फोटो मांगत है, फोटो ये। तू हाल पूछत है। चलो फिर, लड़का बहुत होशियार है। कहाँ रहे हो? अरे हम गायककार, हम ना गायक गावे के ना। कहूँ रहे हो? ये सिंगर है। हाँ। लड़कवा? हाँ, अकेले लड़का। सबका सुना, जितना दूर से आयन है। भैया रे, भैया रे, कुछ पूछा था, बताओ। भैया, का हाल? हाँ भैया, कहाँ रहे हो? तो काका, हाँ? ये तो बोलते ही नहीं है। शर्मात है, अकेले लड़का है, बड़े शर्म करता है। कहाँ रहे हो? अरे हम जन्मा घरे। वाह, काका, ई साल पूछन तो ऐसे बोले लागी कौन मियाँ? बहुत तेज लड़का है, वो ज्यादा नहीं बोलता है, हिसाब किताब अरे से। मजाक करत रहा वो। अभी बिन खाए ले साले। अब मैं फोटो देखो, अब मैं मांग ले, ओ काका, बताओ ना, पूछ लियो। मेहररुआ का हाल? वाह, वो तो पहले भी है, हाल पूछेगा। रुका, बतावत हैं। बताओ, मने काका, मेहरारू हाल कौन ने बताए तो दी? आजकल के जुग जमाना जानते हो, तू तो जानते हो। जानते हैं। सब बढ़िया है, सब बढ़िया है। ये बताओ, एक आठो गनवा हमहू सबका सुनाई दियो, जाबे घर तहार तारीफ करने वाला अपने मेहरा बताइबे। पहले ठंडा पी लियो, तो अब्बा ये गाना सुनावत हैं। ठंडा पी लियो आराम से, तो गाना सुनाई हैं। और पी लो ठंडा, लियो। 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 पीते ना। पिए रहो। पिए रहो। बस, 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 ज्यादा न पियो, बहुत ठंडा है। बड़ी सी अब है काका के तो घरे द्वार में जाके जान भैया रे, हमें टट्टी लागी। हाँ? टट्टी लागी। वाह, देखो। तो उससे की लड़का लेके बांदर लेके ना आओ। बताओ, उसके टट्टी लागी है मैं यहाँ, बताओ। अब हमार चिल्लाए कौन बात ही, जो पर ना कह सकत हो, तोहार आदत हमका नाई नीक लागत है। सुनो, तू साथे बांदर ले आए, बताओ, इतनी व्यवस्था खाए पिए के, यहाँ ऊ नाई मान से जाओ, ये देखो का कहत है। का होई गो भैया? भैया, हमें टट्टी लागी। टट्टी लागी? हाँ। तब से मियाँ तो तू कौनो मियाँ से पेट पकड़े रोके बैठ रहा हो। और बच्चे बाजी में मामला निपटाई बिगड़ी है। अरे, हम तनिको बिलन ना रुपई बाई। वाह, दिया ये। हाँ, भैया। पूछी काका से। हैं? पूछी। काका से का पूछो, बेइज्जती कराए जाए, जाए कहे कि हनके खवाए दी, लगभग का बदलवा गई है। ओ काका, हाँ? अब हम दो जने जाए के है। हाँ। दो दिन बाद फोन करबै। हाँ। हाँ। काका हो, जाए पहले चक्कर कह दो, गरमा सुनाई दिए तनी। हाँ, गाना सुनाई दे। घरा जाबे तो बतावे तो परे। भैया रे, तो इनका सबका गाना सुनाई दो बानी, हाँ? वह जो सिंगरवा गाय का है, वह सुनाई दियो। जौन गावत हो सुनाई दियो। कमरिया से पातर बलमवा हमार, कमरिया से पातर बलमवा हमार। ताली बजाओ। वाह भाई, काका, देखो, कहाँ सिखाए हो गाया? कई लड़का है, लड़का बिल्कुल मस्त, देखो, सुनवाई ये तो देहोगे। काका पूरा हीरो का फेल किया है, हाँ, गावे में। बहुत गावत है। हैं? बहुत दूर दूर तक जाते गावे। हाँ। अब भाई तो नीक पैसो कमाते हैं काका। बहुत नीक पैसा, यही जहाँ तो ये सब बनवाई से कमाए थे। हाँ। ई सब हियाँ से हुआँ बहुत दूर दूर तक नेता मंत्री के जन्मदिन पर ई गावे जात है। हाँ। हाँ। तो ठीक है काका, जाइते जा सोए तो हम काल फोन मिलाए बताई 2 दिन में। और लड़का ठीक है, तोरे लड़का एकदम फिटो फिट है। अब आपका फोटो दिखाई दे, हाँ? हाँ, फोटो भेज दे बेचे वाले। हाँ, भेज दियो। ठीक। वही नंबरवा है, जो मैं बतिया करता हूँ। दान रहे तनी पूछ लेते हैं। हाँ, पूछ लियो कि लेकिन वकील देवे बतरा ता था कि ना मार। आगे है ना, तू टेंशन ना ले, बनल में फुआ रहा है। कुछ बताओ, कुछ बतावत होगा। हाँ, कुछ ये कुछ भी है हमरे पार्टनर। पूछाओ। काका, हाँ? दान दहेज का ले अब? दान दहेज का, इतना धन दौलत हमरे वैसे ही, वहाँ चार मुट्ठी अच्छा दे दो, वही बियाह का है। वही बियाह का है? हाँ, समझो? नहीं काका, जौन लेब के तुरंत बताओ। नहीं, कहूँ कुछ नहीं, ये सब जो काहे के हम बियाह करे, वैसे तो हम कुछ दे ना पाई भाई। पूछत जाता तू क्या कई बियाहवा तू करी हो? अरे यार, बियाह का हम सोचत हैं, खायो कबो खवाए देता है। तो वही अरे हम लाग तो बोले हम रहे हैं, हम पहना, लेकिन ई तहार बांदर हगास ना लाग हुआ। हाँ। तो सब व्यवस्था काई तेरे की माइठा सब पूछ लियो, लेकिन होई ना जाए कहूँ। भैया, होई तो ना जाए। अच्छा, ठीक है, चलो, दस्तखत करवाई है। तो काका, हाँ? चलिए, ताई, फिर ताई, वही मान लो, सुमार चलो, खाना पानी खाई लियो कुछ। नहीं काका, बहुत सेवा कियो, उतना सेवा कम नहीं कियो। अब कुछ खाई ले तो आती फाटी। अच्छा, तब ठीक है, नंबर है ये, वही बतायो। ठीक। ठीक है।